सड़िया त हमका ई ठीक लागत ही है। मन का तू लेत ना, तोहरे ऊपर भरोसा हमका बा कि तू साड़ी बढ़िया देबू बिट्टी के। मुला ई ज्यादा चमकत है, जैसे ऐसी कुछ ई सस्ती बात ही तबो चमकत है। एकर मतलब कलर दूसर है, कलर दूसर है। अरे, बहुत देर लगाए तू आज तो। खुश रहा, खुश रहा। भगवान बनाए रहे। जा जल्दी से चाय वाय बना ले आवा जानू। बहुत आज देर हो गई है। हाँ, पूजा होई है काहे से, हवन ववन सब की ना? हाँ। आई कैसे सिर्फ मिश्री है, कैसे यार, किशमिश चुक गया रही का? हाँ, एको चीज ध्यान ना है, जैसे कि जोन बाटे कि का पूजा सामग्री खत्म भवा, का ना खत्म भवा, पता चल रहा टाइम से ना। अब ये मिश्री चबाई सवेरे सवेरे। जाना तुम्हारा आज के दिन हम किशमिश तो नहीं रही जो। जा एक गिलास पानी ले आओ और तुरंत चाय बनवा दे। आओ, तोका बताई एक बात बहुत जरूरी बा। जानू? कितनी कितनी देर लागत है। पानी ले आऊं? हाँ, जा। बहुत पियास, तनी गर्मी पड़त है, मार धौके बड़ा बा, कितना पानी पी ले। तोरे पूजा करत करत पाँच गिलास पानी पिए है, जान ले। इतना पियास लग रहा सब। बहुत तपनिया है। काहे त निचवा बैठत है? तब कहाँ बैठी? रह जाबू है, अब तोर देवरान आए वाली बा। हाँ? का इस चौकत या का तोरे देवरे के बियाह न करब का? आए तो बताओ, बहू ना आए भाऊ। इहे तो कहे के जा चाहिए बने के लिए, और तोका बताई। बैठा पहले बता दी, तबे ना तो चाहिए तू न बने पाबू ठीक से। बैठी? काहे नीचे बैठबू? अब तोका ऊपर बैठे के रहे, अब तोहार देवरान नीचे बैठे। अब तू ले कुर्सी ले ले, बैठा। अब जिंदगी भर तू जोन बाटा ऐसे रहबू का? बताओ। ई कहत ही हाँ। कि आज देखुआ रही है। अच्छा। हाँ, फोन आए रहन है, तो चार पाँच जने तोहरे बाबू तो बाटे ना घरे, तो चार पाँच जने से आ जइहैं, हैं? तो एक काम करा, भाइयो निकल गया है, काम रहन है। और तनी बिस्कुट तो मंगा लीन रहे हैं, जना जल्दबाजी में रहे, या एका बिस्कुटवा एका, इहे पानी उनी देख रहे पिए लिए। तो बिस्कुटवा रख ले, नमकीन बाटे ओमे, और बढ़िया ट्रे में जितना सुंदरता सजाए सकू, उतना बढ़िया जोन बा सजाऊ ट्रे। और बढ़िया नाश्ता, पानी, चाय, कुल के व्यवस्था करू अच्छे से, ठीक बा? हाँ। और तय हुई जाए बियाह मान ले, तो लड़की देखे हमका सबके चले के पड़ी, जानू? तो धोती ओती जोन बा सोते नहीं मंगाई, जना हुआँ प्रभाव पड़े, ये सब बहुत रईस हाँ। हाँ, जैसे देखाबू वैसन तो मिलन होए। हाँ, वो तो जानी थी हम। जानत तो हइये है ना? हाँ, बहुत अच्छे से। हाँ? अब तोहरिन की ना बियाह हम सबको थोड़ी तो कई लेबे। तोहार तो तोहरे पे मोहाए के तुम बियाह करिन फ्री में। लेकिन भैया, अब हम बिना दहेज दहेजक शादी एक्कौ न करब, चाहे जो हो जाए। हाँ, अब की लेब कायदे से खींचब, जानू? और तू इहो समझ लिहू, हाँ। देखुआ रही है, तू पानी लेके अउबू, चाय लेके अउबू, ठीक बा? हाँ। और आओ तो कुर्सी पे बैठू, उनका सबको लागे कि इनके घरे के पतोह बहुत मॉडर्न यहाँ, मतलब बराबर रखत हिन एकदम से। अच्छा। वो सोच ना बा, ई तोका देखावे के रहे, तबे दहेज ठीक से मिले। आओ, चली जा मार्केट। का करे मार्केट जाबे? मार्केट यहाँ भी ना जाबू कि बियाह हवाई आवत है, देखो ये करे, मान ला खुदा न खास्ता तय होई जाए शादी। अच्छा। त तुरंते हमका सब दूसरे दिन लड़की देखे जाए के पड़े सवेरे सवेरे। अच्छा। यहाँ बिना गर्मी के महीना हम गाँव में जाओ तो निकरब न खतम। हाँ। हम जूड़न जूड़े काम करब सारा। त हम सवेरे 6 बजे लड़की देखे चली, चलबू कि हम ही जाई देखी आई? नाही, चलबे। चलबू ना? त पैसा दे देत ही। एक ही अपनो के ले लिहू, हाँ। एक ही हमका ले लिहू, अब बिट्टी के ले लिहू। अच्छा। बिट्टी वो भाई संझा तक अब फोन करबे, जब तय हो जाए तो बुला लेबे उनका। काहे? मैं बिटिये देखे कैसे लड़की बा, कैसे ना लड़की बा। अच्छा। तोहरे देखे ना पास कई देब हम। तार कौन भरोसा, देवरानी के चक्कर है, जौने खर कतवार पावा तू पसंद कई ले। तो यहाँ बिना बिटिया जरूरी है। देखा, हम मोहे बहुत ही साफ, हम जौन होत मोहे बोल देई थी। तो इहे करबे, और बिट्टी के साड़ी जौन रहे, तनी ओकर कायदे से महंग ले लिहू। ई देखुआरे के हमका देखावे के रहे कि आपन बिटिया से बड़े घरे में बियाहे है। कौनो लुल्लू पुत्तू के ना है। अब हमका तो कुल ढाँके के है। हाँ, हाँ। हाँ, बिना ढाँके तो कुछ हो ही ना पाए। तो बिट्टी के साड़ी बढ़ियलकी ले लिहू। हाँ, आ हमार तहार एक्के रंग का रहे, समझू? अच्छा। हाँ, ई ना सोचू कि ले आवा, अपना का अलगे ले ले आओ, हम लावा लिए लहा लिए, अम्मा कैसे जान तुम चटके मटक में तो रही थी, तो वह हिसाब का साड़ी ले आओ। ई तहार जिम्मेदारी है, मेरा चौ जिन करू, ठीक है? ठीक है। हाँ, आ देखुआर के सामने तनिक एक चीज और रहे, बतियो भुलाए जात ही। उ जब कहा कि बड़की पतोहिया का टीवी, कूलर, फ्रिज, पंखा, एसी मिला रहन है, हम लीन रहे कुल, तो तू कह दू, तूहू बताओ, कह दू, "अम्मा मिक्सरवो मिला रहन और उहो मिला रहन।" करे सवेरे से जमुआई आवेला कि माँ बतिया सुनत रहे, जमुआई आवेला। नाही, जौन झूठ अब एहमें झूठ के का बात है? तहार ओहदे तो बढ़ावत ही। झूठ बोल के। तो जैसे तू मूड़ लिहू हमका ना, वैसे उन्नो मूड़ लेइहैं। अब एक दाईं बार बन चुका बा, अब दोबारा ना बनवाऊं। तोहार तो दिमाग कहे है का? दिमाग है चाहे चला गया बाटे। बाप तार रगड़ के धर दीस मूड़ी कि ना बियाह करा, बियाह करा, तो का करी, करे पड़ा हमका जौन बाटे। का खाए, हमार चोटी लागत है तोर कपड़वा में या? खाए कुछ नाय रहे हैं, का खाब, सबेरे से बैठी त वही अखबार पढ़त। जा चाय बनाई ले आवा, जैसे कहत ही वैसे कइ लू, अच्छा? हाँ, और निकला मार्केट जल्दी जल्दी, चाय बना के ले आवा, जमुआई छोड़ा, रात में सोए ना आया, जना जगाव करत रहू। सोए नहीं, कभी जागे नहीं। चला ठीक है, मैं कुल व्यवस्था अच्छे से करा, चला। ठीक। जा, कायदे समझा दी नहीं तो का जा। इनके तो हम कायदे समझाए दी नहीं। अब देखा ये का करथी जौन बाटे। बरसाती मेघा के फुदके न लागे, ऐसी इहो डर लागत है, बोलत बोलत ही तनी बहक जात है। कर इहे आदत ही है। अब चाय बनई ले, पी ले, तो इनके हम बनई बजारे चली तो जाइत हमही, लेकिन का बताई, इतना घाम भवा बाटे कि हमार वही बेहोशी आइ जाए। यही पठाई देई, एका बाजार करब निकव लागत है, इहे सब तेका आवत है कि इहे सब करी हम। जाई के। अच्छा, पानी धरे ना भाई, कचकचाई लगही। मिला दी थी भले, इतना तो बहुत है। एक कप बनौबे करब, अबे सब पिए हैं, चार दाईं चाहिए पिए थी। चलो धई दे। जा तो साड़ी महंगा लेब, का कहा जाए इसे। बिटिया बरे इतना मरमरती हैं, वही कहब तो हमरे बरे नाही। लेब तो नइये साड़ी लेब, वो बढ़िया लेब। बाप रे, चीनी सा अच्छा बाए हैं, चीनी के डिब्बा खोले यहाँ, चिउटी घुसुर गई बाटा। बताओ, कपड़ा तो कपड़ा लगाए हैं, इहू में उ होइ गए बा। चला, हो गए, चल के। जाई, जाई, जाई। का बताई, इतना गर्मी में चाय के पिए, सवेरे सवेरे ठंडा पानी पिए त मनई एका पिए थिन कजनी के। पर हम तुबियाई गए, एकर चाहिए नहीं बनी। कौन चाय? अरे करे, कौन चाय यार, तोर बनी न पावती है। चाय बनवती है, उही में घुसुर गया है। हद होइ गई बा, एक कप चाय में इतना टाइम, पूरा दिन निकल जाता। कन्नी कौने टाइम हम बाजारे जाइए, कौने टाइम यही फाट न पाए। देखो, अरे हमार तो बहुत निर्गत है, कैसे करी हम, का करी भगवान। ले आ रे। लावत है, हला ले, चहिया। ना नर्री फाड़ी तू चाहिए ना दे। आ तो बने तबे तो लेके आऊ। अरे कौने स्पीड में बनवती है? अबे तोके बाजारे जाए के है? एक घंटा से चाय बने, चाह न पकी रहे, तू बरे बोलबू। आज तो मन से चाय ना बनाए। का भाव? ज्यादा खुशी हो गयो का धोती पावे की उठा में? अब का भो? चीनी ना बा? चीनिये तो भरे है। पियत हो तो बहुत मीठ। मतलब पानी मिलाए का? पानी ना मिलाए है। दूध डाल बनाए है, दूधे का कि पानी का? अरे का गइया पातर दूध देला, एस पातर के चाय बनाए है, न पियल बनता। चीनी उनी खाए है का, जाने इतनी मीठी लागत बा। अच्छा, ले जा अभी चाय हम पी भाई। ज्यादा हम चाहिए नहीं पी, ले जा, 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 ना पी पाऊँ। और चला जल्दी पैसा दे, बाजारे जा, हो ये पी भाई चाय। एक घंटा से ही चाय के इंतजार करता ही है, घोड़े की ओथा के ना चाय लायक दे दी जौन बाटे। सब मनमा छोटकी पतोह हमार आए तो जौन बढ़िया हमका चाय बनाए के दे। एकरे कौनो सहूरे ठीक से ना बा। ये पूजा और घंटी बजावे कह दे का, ये घंटी बजाए एक एक घंटा, दू दू घंटा। हमार छोटकी पतोह आए तो ओके हम बताउब कि कौने हिसाब से तोहार सास रहती, बढ़िया बढ़िया बनाई के दे। बस आज देखुआर आइ जाती, आज छुट्टी करी त रजनवा का शादी हम जौन बा फिक्स कइ देई, कौनो भी हालत में जाए न देब उनका। हम इतना फैलौना फैलाए देब कि वो सोचिन न पइहैं कि हम ई घर छोड़ के जाई। इहे कइ लेइथी, जाई का पहले पैसा दे दी, साड़ी लइ आ, ना त ई बहुते निकी है भाई, जाबो करे कहे सोवे के टाइम होइ गए बा, जाई के दइ दी। अम्मा, निकालू पैसवा। अरे, तब से लुप से पहुँच गयो ही है। अब चला बाहरे, हम आवत है लेके ना पैसा। अब आ गए, यहीं दे देना, अब घाम हो जाए, फिर हम जाब वो बना। चला बाहरे चला, हम आवत है लेके पैसा। चला, चल निकरा, अलमारी जान तू क्यों आगे खोलित ना, नहीं, हमार सहूर ना बा। हाँ, जनी का बुढ़िया ही रखा, जाना रखे बाटे ना। हाँ, तो जौन धरे ही, तुम धरे ही। आए कि हव खड़ी होइ जात जौन बाटे, केतनो सोचब कि चुप्पे से अपन निकाल के देई। जौने दिन आई देख ली कुल पैसा हम एक कहाँ धरी थी ना, वही दिन हमार बैंड बाजा बजाए देंगे। कितना चोरी से निकाली थी। हंस रे, ये कहाँ खड़ी है ते? आए देखत है निखारू कि ना निखारू। आवत रहे ना पैसा दे। तब से खड़ी होते आधा घंटा से लखत है। लखत ये ताला तिजोरी कुल झांका ले आवत हो। दे दहिया ना ले, लाओ लेके दे। जा। ई 2000 के नोट ये है। और 2000 भाई तोरे मोबाइल में हम पेटीएम करा देबे। अच्छा। हाँ? वो रख लिहो। ना ले पर्स छोड़ा, ले जाइए पर्स ये तो। एमन 5000 बाटे। लेके जा और बढ़िया साड़ी खरीद के लेके आओ। अच्छा। ठीक है। दीदी बरे कौने रंग का लेबै? बढ़िया साड़ी दीदी के लिहू। कलरवा बता दे तो कोई ऐसे में समझे में ना कौन कलर उनके ऊपर निकला। दीदी बिना लाल ओल रंग ले लिहू जौन बा। हाँ, लाल ले लिहू। और नाही तो जौन बाटे, कौन कलर के कहत रही बिट्टी? कुछ याद ही नहीं आता। फिरोजी कलर कहत रही बिट्टी। अच्छा। कुछ ऐसे रंग ले लिहू जौन बाटे। ठीक है। हाँ, अब अलमारी देखा खोला गई ते आवा जी का का झांके ताके, ये आदत हमका अच्छी ना लागत। पतोह पतोह के तरीके से रहा करा। सब सास के देखिन लेबू, केथा सास रह जाब हम। हाँ। चलो ठीक है, जा। खोस ला चाबी। अरे चाबी हेरा नहीं जाए का चाबिया? लकर लकर तू सब जनी यार वार करत रहा, तू कतो बिहार वार कर देता। चला। चली नाही तो इतना घाम होइ गया, बता कब तो गई रही बच्चा की साड़ी खरीदे बरे। इतना कुछ पूछो तो बता, इतना तेज धूप है। सबेरे ही ढेर दिन 12 बज के दुकान कहाँ खुली रहत है सबेरे ही। चली। अब गए, बस सुस्ताई जाई। पानी तो ना कुछ कर पाए, हियाँ खेला खेल ले ना बुढ़िया, साड़ी दे दे उनका। ई तो उनकर वाली है, उनके वाली से मतलब ही ना आएगा। दीदी के लाल कहे रही, हम लाल लाल लेके आई, एमे स्टिकरवा ना लगाए हम। मेस्टिक है अपने, फिर देखी खोल के, पता तो लगा होबे करे आगे पीछे कहूँ ना कहूँ। फोटो कितना बढ़िया देहे यहाँ। स्टिकरवा देहे होई। हाँ, यह बा। एका अपने में लगा लिए तही, ओ, आपन वाली दीदी का में लगा दे तही। हाँ, अब भले है। एका सबका महंगी साड़ी ज्यादा पसंद आवत है ना, ये हम बड़े। अब हमार जना भैया 500 रुपया के साड़ी ना, ई जनात है 1500 का साड़ी या 2000 का। अब धर ले, नहीं कहीं का, 2500 वाला एहमे लगाए दी नहीं स्टिकर दीदी वाले में, और 1000 वाला अपने में लगाए ली नहीं। चला, अब बढ़िया है। हमार साड़ी सस्ती जान के बूढ़ा कहबे करे कि तू अपने सस्ती ले यहाँ। दीदी वाली तो हमारा लाल लाल पिठा लाए है, उनका लाल पसंद आवत है। जाते जाते पैदल भला ले आ। अबे घरे जूझे कोई। सवेरे सवेरे गई हमार साड़ी मस्त है, लेकिन बुढ़िया इधर जाना ही नहीं। अलग झोला देवे हो तो अलगे ले। कल भर देंगे इसे सब। जा, जा, भौजी जात ना आए। अब जात ही है घरे में। ना कहीं 12 बज गए। भगवान हमार साड़ी बचा ले, इतनी सुंदर हम साड़ी लीनी, बुढ़िया जाना ही ना पावे, ना साड़ी ले ले। हे भगवान, हे दुर्गा माई, साड़ी हमार बचा ली। जात ही ना भाई, काहे जल्दी जल्दी जाए, बुढ़िया पता ना सोवत है कि जागत है, उहू बरे वही कचर कचर करे लागे। बरबराए धइ देई, अब कहाँ बाटिन, अंगनवा में तो ना देखात ही। बुढ़वा धइ ना, उहू बरे वही बोली, कहे तोहरे लाज शरम ना आए बा। ए अम्मा, कहाँ है? कहाँ गई? कुर्सिया तनका, कुर्सिया छोड़ के कहाँ चली गई? लेकिन का उनके दुपहरिया नींद धइ लिया था, हमें बजारे पठाई दे रहे घामे में। के हो ना सब बता, पसीना पसीना होई गए। चली देखी खर्राटा भर के छुट्टी पाइन कि ना आए। अम्मा सोवत यहाँ, हमें दुपहरिया में पठाए रहे। ए अम्मा, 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 अरे केतना सोबू, इनकर सोवाई देखा भैया रच के। ए अम्मा, देख ले नहुक सोवाई देखा रच के। अरे उठबू? ए, आज कमर में चाबी खोसे। अरे चाबी? इतना हम सजोए के चाबी रखी, तब तू सब जनी जौन बा चाबिये के पिछवा केस पक्का बा, आऊ तू। हम कब्बे आए, कब से बोलावत है, सुनते ही ना आए है, उठा। चाबी हींचे लागू न, चाबी समझी न आवत, जेका देखा चाबी। हटा उठी, बगलिया रच के। हाँ, बगलिया। अरे राम हो, अच्छी नींद आ रही, ऐसा बीचे में आवत है नहन कि का के का। से आई बोलावत ही, सुनत ना है, देखा सड़िया। अरे, बड़ी जल्दी। घामे में गोड़ जर गया हमार। हाँ, बड़ा। करिया हो गया घामे में। चला, फेशियल के पैसे दे दे, फेशियल कराई ले। देहे हा भाई, फेशियल का दूसरा पैसा। क्यों देता है चौका में? 4000 रुपया लागे देहे हा। आए रुपया खरीदरिया कुल की हूँ। अब कुछ बचा? दे रहू, स्टिकर लगा हुआ है, इतना स्टिकर कै रुपया? 5000 दे रहू, और का, 5000 का साड़ी था, आई गई तीन ठी। तोहरे वो 5000 के साड़ी आई है? हाँ, तोहरे बारे दू ठी लीन ही। हम कहे पहले तू पता ना कौने जमाना का साड़ी हम कहे ले ली थी अम्मा का। पतोहिया हमार माया। गर्मी के मारा सब बेहाल है। ई तो 1000 वाली है। हाँ, ई हम अपने बरे ली ही। सबसे पहले तू अपने भी ना लिहू। अरे तो अगवा ऊपरा बाटे देखबू तब की। ले, कलाई जा तोहार आता। लाल लाल दीदी बरे कहे रहू ना। हाँ, हाँ, बढ़िया पे। ई तो 2500, का करे 2500 के ले ले दीदी के? आ तुहिन तो कहू बढ़िया साड़ी, बढ़िया तो लिए नहीं देखा। 2500, अरे, हाँ यार। ले ले हो। देखा जैसन बाटा ऐसे अब दिखायो। हाँ, साड़ी तो बहुत नगद ले है यहाँ, तू अच्छी लागत ये है, क्वालिटी अच्छी है लागत है। अब ज्यादा बिट्टी न जान पाई है, हमका जान तो कुछ समझ में ना आता, हम तो पैसे पर्चा देख ले, तू समझ ले कि का बाटे। हाँ, हाँ। हैं? हाँ। इनका बिट्टी साड़िया तो हमका ही ठीक लागत ये है। मन का तो तू लेता ना, तोहरे ऊपर भरोसा हमका बा कि तू साड़ी बढ़िया देबू बिट्टी के। मुला ही ज्यादा चमकत यह जैसे ऐसी कुछ। ई सस्ती बात ही तबो चमकत यह है। एकर मतलब कलर दूसर है, कलर दूसर है। कलर का देखा फर्क है, हमार साड़ी देखा, अपन साड़ी देखा। हाँ, बात तो तू सही कहत यह। हाँ। चला, एका धरे रहा बिट्टी, तू अपने हाथे न दिहू, हम न देबे एका। तू अपने हिसाब से दई लिहू। हाँ। चला, हमार कौन बा, हमार तो जैसे तैसे ठीक है होए। मापन का दे। देख ल्या, ठीक है होए। ठीक बाटे। ठीक है कलरवा? ठीक है, अरे, हमरे हिसाब से सही बा। हाँ। अब इका बिट्टिन सब जानत ही, उन्हीं बताई हैं कि कैसन बा साड़ी। माने हम सही ना लेके आई? नाही, पतोह ले आवत ये, तबे तोका पैसा देहे है। अब चला और तैयारी करा, साड़ी काम तू निपटा दिहू और नमकीन बिस्कुट उस्कुट जल्दी से ओकरा ऊपर जौन बा देखुआर, बस भाई फोन आ रहा, पहुँचाइन वाला तू है। दे देते हैं एका सीए के। नाही, सीए काहे दे देबू जौन बा? तब? रखे रहा बिट्टी, यहीं देखिए समझिए तो जैसे लेइए तो वैसे हो जाए काम। अरे तो का 1000 रुपये की साड़ी लेइए हो? अब मान ले बिट्टी कहे कि हमका भाभी देखौबे ना चल भाई। वहाँ दूसर ले लेही, सियाई लेते ही, ना पहन लेही, एक दिन एक बातें तो रहे। देखा अब हम परमिशन भाई ब्लाउज एक दिन हम कल सीव न उठे, मान ला कल देखे जाए को, ए पे कौनो लाल पियर पहन लिहू तू, एके ऐसे रहा दे। बिट्टियो का अपनो कौनो ब्लाउज जिन सियावा, फाल लगवा ले दुनो जनी, जानू? फीस का करबे फाल लगवाए के, फीस खाई के? अरे गोल्डन ब्लाउज सब पे चल जाए। बस गोल्डन में अच्छा लागे पे। हाँ, ये कइ लेते। एके रखा, बाकी चला तैयारी करा झट से, बहुत शोर उठत आई, वो सब करे में 2 बजे तक आई जाबे। हे देखत ही कै बजि गए, 1:30 तो बजि गए बा। अब फटाफट काम करा, चला जल्दी से, जानू। तैयारी करा, देवरे के अपने बियाह करा और सारा मलिकाना तोहरे रहे, तू ही के सब देखे क्या है, समझत यहाँ ना? समझत ही, अटक के मारी डावा। मारत के भी नहीं, तुहन हालिक मालिक रहबू ना बियाह है पूरा, सारी जिम्मेदारी तोहन ऊपर रहे। जिम्मेदारी दे दे, सड़िया सिया ली ना, फिर ब्लाउजवा। हाँ, तो लाई दुन्नो रखा, दुन्नो कइले। जा। दुन्नो सिया ली अपने बारे? नहीं, फाल लगवा ले, ब्लाउज रह जाए। तो का करब, फाल लगवा ब्लाउज ले, रहा, यहीं दिखाई दी, नहीं, जब बिट्टी आई है तब लाई जा। बिट्टी आई है तब। लाई जा, बिट्टी आई है तब। बुढ़िया बड़ी नारद है, हमारे ले बे, बुढ़िया बहुत चालबाज है, बतावा। चीन्हत यह चटक है, उ मटक है, कौन ना कैसे ना, लेकिन हम ब्लाउज साड़ी में सियाऊ, एकर ब्लाउज दे देब सिए बरे, साड़िया सहित दे देब, कह देब हमने ध्यान ना रहा, दूसर साड़ी देख रहा, दे दिन दूसर, नहीं कि सियाऊ, लेकिन एक अपने पसंद से लेके आई सियाऊ, इतना मेहनत करे, स्टिकर उस्टिकर बदल दी नहीं, तब और नहीं तो उनका सुपनखा ऐसी यहाँ जो ना उनका इहे देबे। इही लायक यहाँ कच्चा रंग है, तौने पे एका पहिरे बनरी ऐस लगनी है। है देत ही एका। संझक जाब, मिस्रियाइन का दई आऊ। कि बारे बनाई, एका कह दे, ओका कह दे, हे लाए दे, हो लाए दे, सारा हमरे मुड़े मत देही। बुढ़िया बहुत चालबाजी है, एका हम जानी थी। इतनी चालबाज ना रहता तो का जानी का करते। अपन साड़ी ना देखे ना, अपन ना कह रही हूँ, यहाँ ना रख दे सियावे, सियाऊ पहले। तेरा मेरा नाही है। जाती ढाई देता ही कुल। कै बजा? बाप रे, 3 बजे वाला बा। उठी जाई ना हो, बरे कचर कचर करे लगी हूँ। बोला कि सोई जाई, हमका सबेरे से टहल दिखाई देती है। जाता ही दई ओके संझक जाब, चुप्पे से जाबे, लेकिन दे, नाहीं जान जाई ना, कचर, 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 कचर मुड़वा बैठ जाई।